अरे ये सोता हाँ। ले कौन है, हट। चल बा। का बा, का बाबू, का बा, का बा? गाल गुलाबी तोरा नीयत खराब, होठवा से चुए तारा इंग्लिश शराब, चोली नया जमाना के हौ फैशन, जब ऊपर बा ऐसन, तारा नीचे बा कैसन। या तू बना बाटा सिंगर खेसारी लाल, वो खेती बाड़ी कुछ ख्याल बाटे, ये चार लोग हमारा बैठा गाना गावता। मैं बाबू जाई खेते में अकेले परेशान होता, बुढ़ापा आदमी, अबे सबेरे से खाना खाए ना, ये गहन लीलगाय खदेरइ। चुप रहा, बकवास जिन करइया। बाबू गा हाँ खेते में लीलगाय खदेरे, हाँ? बड़ा नीक खेतोई बाकी। ओका कौन फिकिर बा? चारू अकेले गए हैं। चले गए हो तो बाबू के सतवा। जाए चो मार के डंडा लग जा खेते में, बाबू भेजे खाना खा ले। अरे तो का हम बान्हे है का बाबू के? हमें खाए जाए, हम ना जाब कतऊ। जा बाबू भेज दे, बाबू आज खा लेंगे। हम कहाँ जाए भेज देई? तू जा वहीं भेज दे बाबू के। पढ़ के लो बहानी हूँ बाबू के। सबेरे से गए खाए पिए हैं कुछ, तू तो अपन बैठ के ये खाए पिए के अढ़ाइए भर हाँ, दू ना, दू खाए के एक एक परोसा। तो घरन से चाप के अपने आवत बाटू। हम इतनी देर से खेते में परेशान बाटी, लीलगाय बार बार परेशान करत हा। एक सारे रवणो कह रहे चला आए खेते में, अबे तक आए नहीं, सार घरे बैठ के मेहरारू टुकली लखावत है। चली आज एक बताई सारे के, कामे कहा ते का सारे के, कहे मार हाथ गोड़ पिराता है, मूड़ पिराता है, अंचा पंचा हमका बताई, निपोरवा इनकर बताई थे आज। चलते ही इनकर आज मारत दू लाठी सरऊ सही होई जाई। आज चल। कोयर पाती करे का चलते अगर गोबर ओबर न बहा होई तो इनका सरऊ बहुत मार। देख लड्डू, तुम यहाँ ऊपर पर आ, बाबू आइया तर कस के मेहमानी करिए। हाँ, हाँ, जा, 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 जा। जा, तू देख ले, अब बाबू को देख ले भाई। हम चली सोई। सारे हियाँ सोता है, अब्बे दू लात मारा बेका सारे के। का बा, का बाबू, का बा, का बा, का बा? सारे हम उतनी देर इस घाम में परेशान है, तू हियाँ घरे बैठ मेहरारू रखावत हा। अरे बाबू, ये का कहत हा तू? हाँ, का कही, तोका खेते में बोलाए रहे ना, सोवत ही टांग पसराए के। अरे खेते में बोलाए रहा, अभी कहाँ हम खाना खाए बाटी, खाना बनाए ना आए ना। मैं सरऊ बैठ के मेहरारू टिकुली लखावत है। गत रहा खेतवा में, खेते तो होबा लीलगाय। खेते रे फिर आई यहाँ। एक दा खेत में तहर पता ना लिया कर। ए मंदोदरी, जल्दी खनवा निकाल, बाबू के देखाए, आ खा के जा लीलगाय खदेरे। हम तो जाबे करब लीलगाय खदेरे, लेकिन अब की तो जाबा, काहे कि हम खाना खाब और आराम करब रच के। बहुत जोर मार कर यहाँ भी रहता हूँ घामे में बैठे बैठे। देखा बाबू, हम लीलगाय वगैरह हम खेद न पाउब, ई सब हमरे बस के ना खेती बाड़ी, बताई थे। साढ़े सो गया, सारे लीलगाय ना खेदे जाबा। और गोरू के गोबर बहाए कि नहीं तैं? हम बहाब गोबर? अहीं ने? काहे नहीं बहा गोबर रे? अरे मंदोदरी कहा उनका तो नहीं बोलता। उ खाना पीना, कपड़ा लत्ता, लड़किया बच्चा में रह जात है, तू गोबर नहीं बहाई पाया है? सारे घरे बैठा रहत, क्यों ना कह सकते गोरू बछरू? अरे बाबू, वही कह दे बहाए, हम जाते हैं खेत में संझा किया हुआ। उ गोबर ना बहाए, अबे कपड़ा धोवे चाहे उतना। के धोए कपड़ा? उहे धोए, नहीं तू ही ना एक बार धोई दे है। बाबू, हम कपड़ा सपड़ा ना धो, हम जाते हैं खेते में, बताए थे। हाँ, जा खेते में, भाग सारे, हाँ। भाग। कपड़ा धोई इनकर। चला जा सारे, अगर एक बात करे हुए ना, हुक कर ले भाई हम। पतोहिया, ए पतोहिया, न्याव रे, अब तक न्याय। का है बाबू, चिल्लाता है कथा के? त ई बताओ, उही घरे ओलरा रहा था, तो का रखावत का ताई? हम भेजे तो रह जाते ना, कहते जब बाबू आई तब जाब। करे, ई बताओ, हम हुई खेते में सुबेरे से पड़ा ही, तो जन हमार सोच ख्याल रखते ना रहता है। हम कहे तो जा, बाबू भेज दे और अपनो गोरू बछी रखाया तू। हाँ, हाँ, जरूर तू कहे होबू, हम जानते तू ही नोका मनबड़ करे हो। ई सोवत रहन है, तू भेजे हो तो तू कैसे ना जाता खेते में? भेजे तो रह जाते नहीं आ रहा। जा तू खाना निकाल के लावा जा। ये धन इतना हरामी है, कमली खेतवा में ना जाते। अब इतना गुस्सा लागत है ना, अब इतना दिन घर दुआर कुल बेच देबै, इधन दोनों मिले नेप्पल पियत रह जाई, तब दिखाई थे धन के। गोरिया खड़ी दुपहरी छुट्टा सड़वा हाँकै लागी। हे गोरिया खड़ी दुपहरी छुट्टा सड़वा हाँकै लागी। हे 2 मिनट में हाँफै लागी। हे गोरिया खड़ी दुपहरी छुट्टा सड़वा हाँकै लागी। दुइये मिनट में हाफै लागी हो। ए तो बबुआ बुढ़ाई गए हैं, बुढ़ाई दाएं हमका डाहत हैं। आ अपने चार दिन में निपुर के चला जाई, आ जब तक जियत हा तब तक हमहू के जिए न देही। अब उहे में जिनी मंदोदरी हैं, उनहू के बहकाए हैं। बतावा, हम चली हियाँ लिलगाय रखाई, सियार रखाई, सुअर रखाई, केतना रखाई हम? सही कहा है, बुढ़ाई दाएं ना आदमी छठियाई जाता। इतना बढ़िया सोवत रहे, सोवउ ना देहन हमका। लागत बा नुनो ज्यादा रहन दलिए में। सुबेरे से खाए ना रे, मजा आइ गई। ए पतोहिया, यहाँ आउ। आउ आए। तोका एक चीज बताइ देत ही, तोका अगर घर में रहइ के होई, ठीक से रहो, और रमणो के समझाइ दे, दुनों मिली के अगर ठीक से रहइ के होई रहो, धन के हमार घर छोड़ भाग जेत धन। और ओकर बदली हम बुढ़ाई दाई हुआँ जाई खेते में काम करे, ये टांग पसार पसार सोवा, तोहार टिकुली रखावे हो बैठ के। कोई रहो ना, तो हमार घर छोड़ के चला जा। सार हरदम घूमत रहा था, चार ठे दोस्त ले आई ले, लौंडा लफारी ले आई के, ये घरे बैठ गाना गाई सारा उ। कौनो काम तो रहत ना है धन के। हमें जाना है के गायन। अरे, एको सियार उआर भगाए के नाई, वैसने मुँह उठा के चला आई है। अरे बाबू, गए रहे वहाँ। हाँ। खेतवा पे एक्को लिलगाय देखात ना यहाँ। हाँ। और ओकरे बाद जो चोन्हरा खेत के पानी, हाँ, अपने खेते में उतार देहे बाटी। अरे सारे, तो चोन्हरा खेते के पानी उतार दे। तो का करी, अपने खेते में पानी कम रहा। सारे चोन्हरा इतना हरामी मनई है, अपने से यार, अबे यार, वो रहना लेके आ, तुझे जब जात गड़बड़ के चलाओ सारे तू। देखा बाबू, अबे तो कहीं तक हमका खेते बारी में भेजा नहीं करा, हमसे खेत बारी हो नहीं पाए, बताए तई। ए, केथा भी बाटे घरे बताओ, हमरे खपड़ो चढ़ के नाचत रहत है, खेते बारी ना जा सकते हैं? बताओ, हम जब निपुर जब तब का करबा, तब बेच के ऐसो आराम करबा तुम। अरे यार बाबू, का करी, हम कहाँ जाई बतावा? अका खेत बारी तू देख ना सकते आपन, बतावा। खेत बारी जब तक बाटा तब तक देखा, फिर तोरे मरे के बाद बाकी हम देखबे करब। हाँ, सारे बुढ़ाई का चमड़ा चुचुक गवा, ओकरे बाद जे खेते में अब वही इतना पानी वानी काटे आ सारे, वही भाई गिरी भराई बेहोश हो जाए, घाम लागे, पता ना लागे हमार कहाँ चला गया। हाँ, हाँ, कहबे ते करत है, गिरता थबे ना एको दान। इनका तू ही मड़बड़ करे हुई इनका। आउ हम करे। हाँ, तू इनका तू जिन रात बुढ़ो मर जाए, तो ऐसो आराम करब। आई। अरे यार बाबू, फालतू जिन छठिया। यार कहानी सुनो सुनो हमार कान पक गा बाटे। अरे जब तक मर न जाबा ना, तब तक डहबा हमका। हाँ सारे तू मनावता मर जाई। अरे ऊपर बरा तू। भाग नहीं, भाग तू, भाग जल्दी से। तू सारे तो धन दुनू मिली, हमार घर छोड़ के चला जाए हियां से। तब हम आपन कइ लेबै। कवन तहार घर बाबू, कवन तहार घर? चार दिन में जौन है, टांग पसार के चला जाबा, का घरा लेके जाबा, का अपने सथवा? तुसे मनावता मर जाए, ओकरे बाद ले ले घर। मनावत नाई है, जौन तू पक पक, पक पक, पक पक हमेशा बोलत रहत है। शर्म नाई आवत तोका बुढ़ाई जाए। अरे बोलत ना रहम ना, तू एकदम शराबी जुआरी होइ जाबा। हाँ। इहे तोहका मन बड़ करे बा। अगर तैं ना समझोगे, जान ले फिर। का हम कहत हई? चुमल फरू उठा के जा खेते में। देख ले, देख ले, तोरे सामने हमका बुढ़ाई जाए कहा था खेते में जाए के। तो सही तो कहत बा। तू न जावत किया जाए, हम सब जाब जवान होके। और का सारे हम देखा था बुढ़ाई गए एकदम। वही यार तू कैसे समझे, लाज ना आवत तोका। अरे लाज तोका आवे के चाही बाबूजी, लाज तोका आवे के चाही। बेच के अपनो खात हैं। अरे के बांस करे, जा करे, जा भाग दे, भाग। लाज का है सारे, हमका इतना सतावत है ना, तुसन किराए के मारबे, दुनू मिली किराए के मारबे, जौन एक मिली घरे में गई हुआ और तहूँ। सारे टेंशन का लेता ना, किराए के मारे तो कब बताई। हाँ, हाँ, मारे तुमको सब किराए के। हाँ, जा सारे। अब बुढ़ऊ गयन, अपने बुढ़ऊ को समझाए दे, नहीं जौन दिन हम गुस्सा मारिए का हमार हाथ उठ जाए उनकर ऊपर। का हाथ उठाबू? अरे बाबू, बुढ़ापा मनई हन का उनका को? अब का तन कब से? जब तक जियत हन तब तक जौन है खाना पीना लेके दे देओ। ठीक है ना? हेलो दोस्तों, आप लोगों को नमस्कार। तो भैया, अगर वीडियो अच्छा लगा होए तो वीडियो को लाइक करा, शेयर करा, सब्सक्राइब करा। और भैया, वीडियो का आनंद ले खातिर वीडियो को पूरा देखा, तभी मजा मिले। और प्यारा प्यारा कमेंट करा। हाँ भैया, भैया बस देखा, हम सब वीडियो बड़ी मेहनत से बनावत है भैया। आ आप सब जौन है एक वीडियो के जौन है खूब शेयर करत जा, खूब शेयर करत जा भैया, गर्दा उड़ा दे जा। अइसने मजेदार वीडियो लेके आवत रहब। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।